कहा बुद्धू? का भाई? सेटिंगिया के बारे में कुछ बतइबा यार? सेटिंगिया के बा, अचर धराई, तू जाबा सारे अचर धराई पे। का यार बुद्धू, बुरा मान गया? बुरा मान गया सारे, जानते तो सबके नहीं यार। अरे यार, बड़ा बढ़िया काम करे है यार भैया, तोहरे सब बहुत बढ़िया धंधोला बारे है यार। कहाँ से लौटा है? गन्ना खेते में गए रहे यार। गन्ना खेतवा में का करत रहा? अरे गन्ना काटे गए रहन बे। अच्छा। यार गन्ना काटत काटत ठंडी के मारे गांड फाट गए यार। गांड फाट गए? ई का हो? अरे देखत रहन कुछ फाट गए बा, कुछ गिरा तो ना? अरे कहावत कहाँ है, वहाँ देखे गए रहा है पिछवा हमरे। एक तो सार ठंडी लाग बा, ऊपर से ई धुइयार सार कुल हमरा ई बार आवत बा। अरे तोरे बूढ़ा मोहान है। बूढ़ा मोहान है सारे, बियाह न शादी बूढ़ा मोहाई गई। तोरे सेटिंग के अम्मा मोहान है। हाँ सारे बताए जाने हैं कि उनका सारे मार बने तो सोच कर दियो। अरे बित्ता बित्ता कर सारे इनके सामने बताए, सारे हल्ला कर दिए पूरे गांव भर में। ए बुद्धू भैया, बता दे, ए बता दे भैया। मारा सारे अबे बित्ता भर का है ना, सारे दिमाग से इटा परे लेके आओ, सारे कब सुलगत बाटे लेके आओ पैरा। हैं, पैरा आने गए ना, गड़िया प्याज काट दे। ए बुद्धू, हम पैरा आने ना जावे। पियजिया गणिया बहुत लागी। अरे यार भैया, कुछ पावे खातिर कुछ खोवे पड़त राजू। तो कुछ पावे ताई अपन गांड फोड़ी।